आज हमार कुछ मन कहत बा, छोटकी दुलहिन के बोलाई और कुछ उन्हें कही करें। हे छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन। का बा, अम्मा? अरे रनिया, आज हमार मन कहत बा ना, जातू तू पकौड़ी बनाई नउतू। अच्छा। तोहरे हाथे कुछ खाए लेइत रनिया। पता नाई जिंदगी कौनो ठिकाना नाई बाटे है। इतने शौक से तोहे ली आए, तब से आज तक तोहरे हाथे कुछ खाए नाई, न तू आपन सहूर करतब में देखाई पाऊ रनिया। जा तू हमें पकौड़ी बने के लेके आवा, अपने हाथे में खियाए देबू, त हम तरी जाब तोहरे हाथे रनिया। ठीक बा अम्मा, जात बाटी लेके। हाँ, जा। अरे अम्मा, मरे मुरे के बात मत करा करा। तोहे पकौड़ी हम बने खियाए देते ही। तोहे देख के सहारा बाटू ये घरे हमनन के जिए के, ऐसे जिन बोला करा, ठीक बा? जाती बने के लेके खियाए देबे। हाँ रनिया, हाँ, जा, जा। तोहे सब देखी थे ना, त हम बहुत खुश रही थे। हमार परिवार इतना अच्छा है ना, इतना प्यार दुलार हमार करत है, हम परिवार के अपने करी थे रनिया, जा। हाँ अम्मा, ठीक बा। हाँ, जा। हमार पतोह बहुत ठीक हइन है, बहुत सम्मान करत हिन सबके, छोटकी बड़कन के। पतोह गई हमार पकौड़ी बनावे, चली हम देखी अपने गोरुआ चौवन के कुछ कई धैले। काव कही, हमार अम्मा इतना दिन के बाद कही ने पकौड़ी खाए खातिर, अउ हम तो हामी मार दे, हमरे पकौड़ी बनवे अइबे ना करत। कुछ कही तो कहतिन कुछ के सहूर ना बा इनकरे। कहती तबो बुराई बा, ना कहती तबो बुराई बा। काव कही, हमरे कुछ समझिए में ना आवत बा। काव करी? चलती अपने मम्मी के लगे फोन लगाई, वो नहीं कौनो आइडिया बतइहैं। हेलो। हाँ बिटिया। हाँ पापा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। इहे खाना खात रहे, बोला का बात हो, बड़े सबेरवे याद करू है? कुछ ना पापा, मम्मी से तनकी बात कराई दा, काम बा। ले महारानी, जब तोहार बिटिया फोन करे न, खाली तोहई बात करे बदे परेशान रहत, बतिया। हाँ बिटिया। हाँ मम्मी। का बात है रनिया, बतावा। हेलो। हाँ बिटिया। हाँ मम्मी, आज तोरे बिटिया के इज्जत के सवाल हो, जवन पूछब हाँ हाँ करे जाऊ, नहिकारू मत। ठीक है रनिया, ठीक है, का बात है बतावा ना। हमके हमरे पकौड़ी ना बनावत, सिखावा कैसे बनाई जाई। हाँ बिटिया, पकौड़ी ना बनवई आवत? हाँ। अरे रनिया, बेसन लेइ ले, हरदी लेइ ले, जीरा लेइ ले, पियाज काट ले, मरचा काट ले रनिया, फेंट नावा पानी नाई के, और कैसे पकौड़ी बने? तेल नाई के छान नावा कराही में। चल ठीक बा। दीदी रात रहीन, उन बनवत रहीन, तो उही में होई जात रहा शिफ्ट। अब उन आज हम्मे कई दिन बनवे के। छोटको, छोटको। ठीक बा मम्मी, रखत है। मम्मी से बतियावत रहू का? हाँ। रानी मोरी, अभी हम इही हइये हई, हमसे पूछ लेले होतू, काव करे के हव, काव ना करे आवत ह, हम त बाटी ना। दीदी, हमरे पकौड़ी ना बनवे आवत। ठीक बा, हम बतावत हई, पर मम्मी पुरनिया होए चलन, उनसे फोन कइके पूछत हऊ, उहो परेशान हुई कि हमरे बिटिया के ना आवत, उन्हों परेशान हुई ना। अभी हम त बाटी यही ना, पूछ लेवा करे जवन जरूरी होवा करे। चला, कैसे ना तोहरे बनावे आई, हम बताइब ना। ए छोटको, तू हमें अपन जेठान मत समझा करा, हम तोहर बड़ बहिन हई। जब जरूरत पड़े करे, तुरंत हमसे पूछ लेवा करा, सीख लेवा करा, जवन ना आवे त। चला, कैसे ना तोहरे पकौड़ी बनावे आई, हम बतावत है ना। आवा। ठीक बा दीदी, आवा। आवा, थरिया लेके आवा, थरिया ले आवा। ए छोटकी, पहले देख, पियाज काटना बा पतील पतील, और मिर्चा छोटी छोटी पतील पतील काटना बा। काटा, काट ला। दीदी, पियजिया काटबे, अब काव काटी? ए बहिनी, मरचा महीन महीन काटना बा यही में। अच्छा। हाँ, आ तू काहे घबरालू? तोहके जवन चीज का दिक्कत हो, परेशानी हो, तुरंत पहले हमसे कह लेवा करा, तब नैहरे फोन ओन करा करा। ठीक। नहीं का कही माई कि जेठनिया त बाई ना, उ ना सिखा पढ़ा सकत, हमें गलत समझी है ना। हाँ, काटना बा महीन महीन पियाज, काट ले लू, मिर्चो महीन महीन काटना बा। ओकरे बाद ना ये बेसन ले लू, अम्मा के पकौड़िया बनी ना, बाकी सब त खाए बा बाजारी पकौड़ी, अम्मा बाजारी के पकौड़ी ना खाती, त ये तनकी बेसन ले ला, अम्मा भर बनाए हुआ। अच्छा। हाँ। अब बस, हाँ, बेसन। मिर्चा कमे ना बा। हाँ, ले ला बेसन। बस करा, बस करा अम्मा, उतना त खाई के पेटवा भर जी, खाना कहाँ खाइए? अब? हाँ, गिलास में पानी, हरदी ले ला पहले, हरदी ला, वह हरदी बा। हाँ, तनके हरदी नाई ला, हाथे पे लेके ऐसे ना, हाँ, ऐसे मात्रा से ले जात है, कितना हरदी नाई की जात है। हाँ, डावा। तनकी अउरो नावा। नमक नाई दही में तनकी। बताओ दीदी, नमक कितना? हाँ, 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 उतना ना दा। होइ गल ना नमक? अब तनकी तनकी पानी नाई के इसी से धीरे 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 मिलाए नमक। ए छोटको, कुल मिला देलू ना, अब तनकी से जीरा मिलाए दा। जीरा खाए से पेट उट सही रहत है, डाले से। ला, तनकी मिलाए दा त। तनके मिलाऊ। इतना देते? हाँ, हाँ, उतना मिलाए दा, बस। अब ना, उहे पानी लेला, थोड़ा थोड़ा पानी नाई के इसे मिलाए नमक कुल चीज एक्के में। हाँ, थोड़ा थोड़ा पानी नाऊ, मिलाओ। बस, तो बढ़िया से मिलाए ना। अब करहिया जलाए ला। लवा हम जराए देती करहिया। तनकी तो हो गल ना। अब ला, आवा, आवा इधर। फेटाया ना बेसनवा? हाँ, चला तेल नावा त। देखा, कढ़ैया चढ़ाए देली ना। अब तू बेसन फेटाए गल ना? हाँ। तेल कहाँ बा? तेल डाला त। तेल वहाँ बा, लेके आवत है हम। ला, ला तेल नावा कढ़ाई में। बताओ दीदी, कितना डाले हुआ? डाला, डाला, हम बतावत है, डाला। हाँ, बस कर, बस कर, बस कर, ढेर ना, तेल उसकारे हो जाए ढेर के। इतना मेहनत से आवा था। अब डाला, अब थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा उठा के इसी से नाई जात है। नावा। चला। अबही गरम ना भइल बा। नहीं, नहीं, गरम होइ गया ना। पतील ही करहिया ना। नहीं। हाँ, ऐसे थोड़ा सा उठावा। इतना? हाँ, थोड़ा थोड़ा डालू, कमे उठावा। हाँ, चला डाला। हे छोटको, अब निकाल दा, होइ गल, ज्यादा लाल होइ जाए ना तो बूढ़ा से ना कुचाई, उनकर दांत कमजोर होइ गल है। निकाल दा, हमके लागत है ज्यादा तेलवा अधिक पतील करहिया ना। अच्छा। हाँ, अब ये ना पारे के डालू ना, तनी नरमे निकाल दू। हाँ। रख दो, ओहरिया रख दो, ओहरिया रख दो। दीदी, तोहार बहुत बहुत धन्यवाद, जौन तू हमें सिखाए दू, नहीं पागल हो, तो तू हमार छोट बहिन जैसे हो, हमार देवरान नाई हो, तोहके सिखाई, पढ़ाई और कैसे कैसे रहल जाला, कुल हमार फर्ज है, कुल बताई, ठीक है? एके एहसान मत कहा, ठीक है? आज के बाद जौन चीज का दिक्कत हो, हमसे कह देवा करो, ठीक है? ठीक बा। मम्मी के फोन करके मत परेशान करो, तोहार माई हमार माई, ओके तकलीफ होई ना। ठीक बा दीदी। अच्छा, त जल्दी लेके जा, ला, अम्मा के दी आवा, तब आई के इतना बनाओ, जल्दी आवा अम्मा के। ठीक बा दीदी। बता। चली अम्मा के पकौड़ी दीदी, आज अम्मा बहुत खुश होई है हमरे हाथे पकौड़ी खाई के। अम्मा, हे अम्मा, उठा, तोहार पकौड़ी बनाई दे। अच्छा दुल्हन, अरे। हम्मे कही के अपना सोवे लागू। हाँ रनिया, सोई गए, नींद आई गई। ले पकौड़िया खाई ला। बैठा रनिया। अच्छा, ई बतावा दुल्हन, ई पहलिए बार तू पकौड़िया बनाऊ है कि एक्कौ दाईं और बनाए रहो? नाहीं अम्मा, ये तो पहली बार बनाए है। अपने घर एक दाईं बनाए रहे हुए नहीं रे। तब तो दुल्हन बहुत अच्छा बनाए हऊ। एक्कई दाईं तोहरे इतना अच्छा बनवई आई गया। तब तो ऐसे ही बनाइबू, बहुत सुंदर तू काम करबू। अच्छा। हाँ, अच्छा, इतने बनाए हो दुल्हन का और? नाहीं अम्मा, इतने बने रहे तोहे खातिर। ऐसन काहे दुल्हन? अच्छा, एक काम करा दुल्हन, जितना परिवार है सबके बोलावा, अपन बिटिया बेटवा पतोह जितना जने है, सबके बोलावा, सब इहिम खाई ले, सबकर खुशी हमार खुशी। रनिया, हम अकेले खाए के का करब? ठीक बा मम्मी, बोला के लेके। हाँ, सबके बोलावा, सब आई जाए, सब पूरे परिवार साथ में खाब, का खुशी बा। हम अकेले खाए के का करब, बूढ़ पुरनिया? हम तो अपने पतोही के हाथे के तनके हम कहे चीख लेब, देख लेब, पतोह हमार हमही के अकेले खियावे चाहत है। हमार पूरा परिवार खाए ले तब हमार। का रे माई? का भैया? बोलाई है? ये पकौड़ी बनी बा, हम कहे भैया बहनी आए जाए, सब बैठ जाए, सब जने एक तारे एक साथ खाई। तोहूँ चट पकौड़ी बनाए लू त भंडारा करे चालू कर दियो। ले खाई ले, हमें जाए बाहरे मसक लेई है। नाही बेटवा, तुहू सब साथे खाबा तब अच्छा लागे। हे अम्मा, तू खाए ला, तोहरे लायक पकौड़ी बनी बा, कम मिर्चा नावल बा, तोहरे लायक बनी। देख, हमार मेहरारू जौन बात कहत ना, उहे मान, खाओ तैं अकेले। और का माई, चारे बनी, खाए ले रे। नाही बेटवा, आवा रनिया, तोहू बैठा, हमार पूरा परिवार साथे रहे ना, तब हमें अच्छा लागे खाए। चला अच्छा, जब माई के हाथ बा त खाई ले। सब जने खा, उठावा। दे, चल। उठावा तू, सब जने उठावा। पहले दे दे देवर के खाए। नहीं, नहीं, निकाला। ला देवर के। जैसे देवर वैसे हम। ला तू अड़वा जाके खाए लू, ला पकड़ा पहले। ला जा, शर्मा मत, भैया भैया है ना। माई अब तैं ले। तू ले आया। तू ले ले, तू ले, तू खा, हमहू खाई। माई तैं खाबी तबे खाब। हाँ भैया। पहले तैं खाओ। हम खात है लाल, तू खा। खाओ। हाँ। अब जितना बा ना, इतना पूरा खाई ना हो। बेटवा, चला। तू सब खा लिहा ना, उही साथे हमरे इतनी खुशी बा, हमहू खा लिहे, जान ला हमार पेट भरिए। ठीक हो। हाँ। ठीक हो माई, खाई ले। तो खा ले ले होते। हम जाते खेते। चला ठीक है। का खुशी बा, थोड़े चीज रहे, प्रेम से खा ले, पूरा परिवार मिलजुल के खा ले, का खुशी रहत है। इतना अच्छा लागत है कि हमार पेट भर जात है। अगर इतनो चीज रहे, पूरा परिवार मिलजुल के कितना एकता में कितनी खुशी होत है। हे भगवान, परिवार रहे तो ऐसे ही रहे। गाय खड़ी बाटे, कोयर मिले दे, नाई दे। हे अम्मा, हे। का दुलही? हमरे नैहरे से ना फोन आ रहल ह। का? हे अम्मा, हमरे माई का तबीयत बहुत ज्यादा खराब बा, हॉस्पिटल में भर्ती बा। अच्छा। हे अम्मा, जाए देतू ना, त हम घरा संभार लेइत, जाइत मइयो के देख लेइत। अरे दुलहिन, दवाई त चलतई बा, आराम होए दुलहिन। हाँ। तोहरे माई के। एक काम कर तू। हाँ। 4-6 दिन के मौका दे दे तू, बाद में हम तोहे पहुँचवाई देई, त अपने माई के जा तू देख ले तू। आ छोटकी दुलहिनिया अकेले जानत हऊ, लड़किया हऊ, कैसे करे धरे। तोहू कहत हऊ, सहिए कहत हऊ, पर माई हमार ना अस्पतलिए में बा, सोचत ही अस्पतलिया में देख ले त बात कुछ औरो होले। ई जानत हऊ, आलू सालू खनातई बाटई है। हाँ। और दुलहिनिया हऊ, लड़किया भाई कैसे का करे? सही कहत हऊ अम्मा, हमहू के सोची का हो अम्मा? का कहत बाटू? का दुलहिन? का कहत बाटू? कहत हई नहीं कि हमार माई बेराम, हमें अम्मा जाए दे तू। कैसे जाए दे तू? और लड़के ही है ऊ है। घरे में काउ करबू? ये रहत हिन, बतावत करावत हिन। हम कुल कइ लेब अम्मा, जाए दा, दुखे दने पहुँचब जरूरी बा। सही में दुलहिन? हे छोटको, तू कइ लेबू ना, घर ओर संभार लेबू ना? दीदी, हम कइ लेबे। हाँ, त संभार लेबू तबे जाब भाई, नहीं त न संभार पइबू त अम्मा हमार परेशान हो जइहें, तुहूँ परेशान हो जाबू। जब तू लोग परेशान रहबू त हमार जियरा कैसे वहीं लागी? हाँ अम्मा, जाए दन के हम कइ लेबे। कइ लेबू ना? अच्छा, अच्छा। एक दूसरे के काम आवे के चाही। ठीक है दुलहिन, हम तो तोहरे बिना बहुत परेशान रहे कि हमार दुलहनिया लड़किया हो कैसे का करे। जब तू कहत हऊ तो हम जाए देत हई। हाँ, जाए। तब ठीक, अम्मा तैयार हो जाई, हम जाई। हे अम्मा, हम ज्यादा दिन ना रहब, सिर्फ 2 दिन रहब। 2 दिन में हम 2 दिन का? जा देख के चली आवा हॉस्पिटलवा में। ना अम्मा, जाए दा, रहे दा, जितना दिन रहे, जितना दिन। चल, अच्छा, चला। ढेर दिन ना छोटकी, बस 2 दिन रहब, जानू। आवा, आवा, तैयारी होई। भर से कोई नाई देई त गाय खात रहे। चली कामे पे, 9:15 बज गए। रोज लेट होइ जात, रोज लेट होइ जात है। हमहीं लेट कइ देइत है, मेहरारू त हमार टाइम से खाना बनाइ देत है। अरे हे बेटवा। का माई? जात हा कामे पे? हाँ। जानत है, फोन आइ रहा। कहाँ से? दुलहनिया के माई बहुत बेराम बा, तोहरे सास। तो का करी हम? दुलहिन के लियाए जा, उन्हें हॉस्पिटलवा में छोड़ दिहे, देख ताक लेही। हाँ, हाँ। फिर आवे लागत लियाए आया, अपने माई के देख लेही, उन्हों संतोष होइ जाए बीमार। बोला, बोला जल्दी से, बोला जल्दी से लियाए जाई। आवा हे दुलहिन। वही कहीं हम कामे पे चला जाब, और जब कामे से लौटब, लियाए आई। हाँ, लियाए आ। ठीक हो, ठीक हो। हाँ। हाँ, अम्मा। जा, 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 अपने माई के देखि आवा। चला, चली हो। बैठा। तैयार हो जाए? बैठ। तैयार का, हम तैयार सबेरवे से रहली है। हाँ। अब का पहनी ओढ़ी चला इसे। हॉस्पिटलवा में तो जाए के बा। जा, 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 देख ले। बेरामी एरामी में इतना जिन सजा संवरा करा। अब हमके का पता। हाँ। बैगे माई इतना मुरझाई न जाबू, चला। चल अब अगवा मुँह धो। हाँ, उतर। जाना पहुँच गए हॉस्पिटल में, देख ले माई के, नहीं तो भैया भौजी पता नहीं का कहते हैं सुनते। यहाँ आओ, यहाँ आओ। बोला। हमके हमार पगार मिली बा। अच्छा, हाँ। सबेरवा ना थमा पाया, भुलाई गया। सबेरवा ना, वहीं जब लौटे लागे तब मिली है कमवा पर से। अच्छा। हाला ले जाए के मनई के नाय, 10,600 हो। अच्छा। धई दे। अच्छा। ठीक हो? ठीक बा। हाँ, माई न जाने पावे। जा, जा, जितना कही उतना सुना, जा। ई पता नहीं का कहे सीखेन माई। पूरा पगार जितना मिला है, मेहरारू के दे दे। कहे माई न जाने पावे। देखा अब उ का करत है, ओकर ही परीक्षा हमहू ले लेई। चली दुलहनिया के लोटा दे दे, ना घरे में हेरत होए, परेशान होए अकेले। हे अम्मा। का दुलहिन, आई गयो? हाँ अम्मा, आई गई। हे अम्मा। कैसे हैं तोहार माई? ठीक है माई, आराम बा उनके। अच्छा। अब बिहान छुट्टी दे देही डॉक्टर, हॉस्पिटल से घरे चली जइहैं। अच्छा, अच्छा। हाँ, जाना चली गए अम्मा हॉस्पिटल में देख लेहे, गाँव घर कही ना कि लइकिया हॉस्पिटल में देख लेहे। अच्छा। हे अम्मा। का? आज उन पगार पाए रहन। अच्छा। हेरना तू ना मिलुआ, त हमें देना है, कहना माई के दे दिही। अच्छा। हाँ, कहत ना 10,660 रुपया बाय। अच्छा, अच्छा। हाँ, ला। त का हमें देत हऊ दुलहिन? तोहई रखे रहा, जैसे मतलब परिवार में चाहे हम रखी चाहे तू रखा, ऐसे का होत हे अम्मा, पैसा कौड़ी हम का करब? खाए पिए के तू देते हऊ, सिंगार पटार है, एक से एक है, उ लेके अउते हैं, त पैसा के जरूरत हमें का हऊ? आ तोहरे लगा रहे, जवन कमो लागे होए ना, रनिया धई दे तोहई। नाही अम्मा, अब तू रखा करा। जैसे देखा, घरे में जब 10 कमवैया होत हैं और एक मालिक रहत है, तो पूरा घर संभार लेत है, और नहीं तो दसों मालिक रहिहैं तो कोई के घर चली ओली नहीं। सही कहत हऊ दुलहिन। हमें अम्मा जब जरूरत होई तब हम कहब सुनब। चला ठीक है दुलहिन। हमें पैसा क कवन जरूरत बा, तोहार दुलार प्यार चाही, अब का चाही। चला ठीक है। बड़की दीदी तो हमार चली गई, उनकर मम्मी बीमार रहीन। चला कौनो बात ना, जब तक उन नहीं है तब तक हमहीं के संभारे के परी, संभाल ले। ए भाभी, हमें तो झड़ुइया, हम झड़ुइया मारी। नाई। तू रहे दे मारे। नाई दीदी, अबहीं कलिया आऊ है, तू जा आराम करा। नाई, तू जा खाना वाना बनावा, हम मारत हई ने। छोड़ा। मारे दे तू हम्मे। छोट भौजाई और रहे दे तू मारे के। चला ठीक बा, मार दे। हाँ, हमरे दुलहिन के सोच कितनी अच्छी बा, कितना मानत हिन, घरे के बारे में कितना सोचत हिन। बेटवा पैसा एनहे देहे रहा, लेकिन दूसर दुलहिन होतिन, कहतिन, "लिया बा, दबाई के रख ले, बूढ़ा जानत हइन, बूढ़ा देखत हइन।" लेकिन इनकर सोच इतनी निक बा, जब तक हमें दिहिन ना, तब तक हाथे में पैसा लेके डोलते ही रह गइन। लक्ष्मी रहै तो ऐसे ही रहै। बाहर लक्ष्मी, भगवान करें ऐसे लक्ष्मी सबके मिले, सबके घर बस जाए। हे भगवान, हमार पतोह कितना निक हइन। इतना जोर गोड़ पिरात बा, तई छोटकी के बोलाई थे। हरे माई रे। हे छोटकी दुलहिन, दुलहिन हो। हाँ अम्मा। तई रनिया इहाँ आवा, ये गोड़वा दबावा त बहुत पिरात, बहुत फाटा जात गोड़वा। अच्छा। हाँ बहिनी। दबावा बहिनी। ज्यादा पिरात बा अम्मा? हाँ बहिनी, बहुत पिरात है। सीत ऊत लग गई क्या गोड़वा में? हे अम्मा, एक बात कही? कहा रनिया, एक्के बात नहीं, हजार बात कहा। तोहरे सबके बात में त हम खुश बाटी, एक तू सब कुछ कहा, हम खड़ी है करे बिना। हमार पायल 2 महीने से टूटा बा, जुड़वाए दे तूने। अरे रनिया, जुड़वावे कहत हऊ, नया खरीद देब, कवन एम्मा बात बा? लेकिन एक ही और बात बताई। का? बड़की के टूटा बा रनिया, अब बड़की के बोलाई ले, पहले पूछ ले, देखी ऊ का कहत है। बोलाई ला। दुलहिन, इहाँ आवा त। तई सरकिया बहिनी, उहू बैठे दे। का अम्मा, का कहत हऊ? इहे कहत है, इहे। इनकर पायल टूटब कहत हइन, हमार पायल टूटब, का करी, बतइबू कुछ? हे अम्मा, का करबू? इनकर पायल बनवा जाए और का? अरे, तोहरा तो टूटा बा, उहे त हम सोचत हई है, दुनू जनी के टूटब, का करी? हे अम्मा, पैसा हम बड़ी है, जानू, हम बड़ी है, हमें ना कोई कही, हम इल्टो गिलट के पहिन के बिताई लेब, बाकी दुलहिन बनहिन बा, देखा तू गाँव घर आवेला, तीसरे दिन एक्खे नेखे मेहरारू पहुँची रहे नी मुँह देखे खातिर, और कहिया कि गोड़वा में पैलवे न बा, इनकर बनवाई जरूरी बा। सही कहत हऊ दुलहिन, नई नोसर है इन्हें, लेकिन तोहू दुलहिनिये हऊ। चला इनकर बनवाए देत हई। ए अम्मा, का कहीं हमके कौनो दिक्कत ना, हम वैसे ना गिलटो खरीदब तबो चली, बाकी एके बनवाई बनकर जरूरी बा। ठीक कहत हऊ दुलहिन, तब इनकर बनवाई देई। हाँ, बनवाई जा। तब तोहर आगे पीछे बना करे। अरे अम्मा, बनी हमार आगे पीछे देखाई, पहले इनकर बनवा जा, इनके जरूरी बा। चला रनिया, तब तो तू बड़ी निक हऊ है। आपन देवरान आपन बहिन समझत हू, इनके बिना तू जान देहे हऊ। चला ठीक हउए, त बनवाई देत हई। ए अम्मा, आपन परिवार बदे तो दुनिया जान देत बा, त हमार परिवार तू लोग हया, त हमरे जान से ज्यादा बढ़ के हया, हमरे जीव से भी ज्यादा बढ़ के। चला। ठीक है दुलहिन, तब चलत जा, तू सब आपन काम करा, हम जात हई पायल तोहार बनवाई दे। हाँ, इनकर मनसेधुआ के दे दे, तू चला जाते अपन जोड़वाई लेते। का करते हैं, बैठा तो हैं। चला चलत हई, समझब ना, देखी। देवरू के दे देंगे। आज इनका लोग के ना पायलो बनवाई देहे, इन्हें सब साड़ी लेता है। एक्को दिन कहतिन ना कि हाँ मम्मी हमरे साड़ी ना आए, कपड़ा ना आए। कुछ कहते ना, हमें अपने मन से सोचही के परे। लेके आई गए। अरे बापा, थक गए। ए छोटकी, बड़की दुलहिन, इहाँ आवा हो। का भल अम्मा? अरे रनिया। का अम्मा? हे अम्मा, छोटकी का पैलवा जोड़ाई गए? पैलवा लेके आए रनिया, हे देखा तोहई सब कपड़ा लिए आई है, साड़ी। अच्छा। तई देखा त, अच्छा बा। देखा पसंद करा त। ले बिट्टी, तई पसंद कर, कुल देख ले जा, जवन जेके पसंद होई ले ले जा। हे अम्मा, हम का पसंद करी? छोटकी, तै पसंद कर ले, तोरे मन का जवन है तवन ले ले। तो पसंद करा दीदी। अरे पगलो, तू दुलहिन बलहिन हऊ, नई नवेली हऊ, जवन तोहके चाही तवन ले ला, जवन हाला बहिनी, हम ले ले। कुल अपने एक्कै दरे धाई के, जेके जवन पसंद होई ले ले। हले अपन पियरका निक लागत बा का? ले ले तू। तोरे ऊपर तोके निक लागत, तू ले ले बहिनी, ई काहे के? हाय देख, हाय एकदम कढ़ाईदार बा एकदम। हे, कितना मस्त साड़ी बा। एके तै पहिन के ना, अपने भैया के बरच्छा में जवनिया हऊ ना, इहे पहिन के जाऊ। ठीक बा। हाँ, ला, ला, तू टेंशन मत लेवा करा। अपन देखा, एको हाइयो वाला निक बा, इहो ले ला, इहो। हाइयो वाला हमें दे दे, जानू। तू दोनों ले ला दीदी, दूर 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 से, मतलब मिल बा होई। पागल कहीं का, हमें खेती गृहस्थी में काम धंधा करे कराला, निक निक साड़ी पहने में जल्दी जल्दी फाट जाई। तोके घरे में डोले के बा, तू निक ले ला कि ना अम्मा? नाहीं अम्मा, देखा मनावा इनके अम्मा, दूठ ले लें, दूठ हम। हे बहिनी, तू दुनू देवरान जेठान हऊ, हम तो लिया है समझ के कि आपन दुनू जनी ले ल जवन लेवई के होई। हाँ, तो जाए दे, तब ई बनारसी साड़ी बा तोरे पर ठीक है, दे लुगरिया वाला हमें दे। हाँ, ले ले। ले बनारसी साड़िया तई। ठीक बा। हाँ, अपन जाई ओई नैहरे ओइहरे अम्मा, अभी नई नवेसी बात। अब भाई तोहार देवरान हऊ। अम्मा, हमहन के ले लू, अपने के नाई लेहू। त तोहार खुशी होई, तू आपन जवन समझा तवन ओन्हई दे। ले ले अम्मा, हे दुल्हन, हमरे तारा, हमनी के हम बूढ़ पुरनिया है रनिया, जवन रहे हम पहिर ओढ़ लेबै, हमार टेंशन तू सब जिन ला। हे देख छोटकी, हाई वाला पियरका हम ले लेत हई, हाई वाला अम्मा पे निक लागी, ई अम्मा के दे देत हई। हाँ, दे। अम्मा के फेर में जिन रहा, बूढ़ पुरनिया है, तोहार सब छूटा छाटा रहे, पहिर लेबै तबौ चले। हे अम्मा, हमार पायल लेके आऊ। हाँ बहिनी, ला, ये पायल लेके आई गए। संभार के तनी पहिना डोला करा ना, टूटे उटे ना, अबे हेरा ओराई गल होत त फिर कहाँ से ना जल्दी बन पावत अम्मा। हाँ, अच्छा बा। हाँ, संभार के तनी पहिनू। तब अम्मा, चल, चल दुल्हनिया रख दे। ठीक बा। पागल हो, तोहके करिया खेवरो ले रहत कहूँ। ब्लाउज सिया लेत जाऊ, आपन निक से पहिरत ओढ़त जा। घरे में निक निक पहिर ओढ़ के रहत जाबू, तबे निक लागे। देखा बड़की हमार सोने खाओ, केतनी समझदार बा। अपने से साड़ी ना लेबी न कोशिश केहे सा, कहा छोटकी ले ले, जौन रहे उहै हम एक्खे दुई ठन निक बेकार चाहे जैसन रहे हम पहिर लेब। इहै घर चलाए, इहै बा संस्कारी, अच्छी दिमागदार। पतोह रहैं त ऐसे ही रहैं। लेकिन हमार छोटकियो निक बा, काहे से बड़की के सहुरवा देखत देखत ना छोटकियो पूरा सीख लेत है। ओकरे थोड़ा सहुरवा कम रहा, लेकिन सीख लेहस पूरा सहूर। हमार बड़की दुलहनिया ना हरदम करतई रहत बेचारी, करत करत उ थक जात है। हमहू कुछ कई लेक चाहे, नाहीं त दुआर मोहार हे बड़की माई। का बहिनी? घरे ना कुछ मेहमान आइल हो, तनी चाय का पत्ती चाहत रहल ह। ठीक है बहिनी, चला बैठा। बड़की माई, एक बात बताई, बुरा ना ना मनबू? कवन बात बतैबू बहिनी? हौ तोहार बड़की पतोहिया ना, हाँ? हौ जो उचका पकड़ रमेश हउवन ना, हाँ? उनसे हमेशा लगवा चिपक चिपक के बतियावत रहत हौ। चुप मर तू बहिनी, कवन बात बताऊ? हट के चलिए जाऊ, चाय ना तोहार भौरा दे देब। आई हो चाय लेवै। अइहीं त एक एक आग बोइहीं तहार भला भाइन। आइन हमरे सही कहत ही बड़की माई, सही कहत हई। अभी तोहके विश्वास बा त ना यकीन बा, सही कहत का भल अम्मा? हे अम्मा, का भयल? कुछ बतैबू का भयल? अरे बहिनी दुलहिन, ए आइन कहत हइन, "हे बड़की माई, हमें चाय दे दे तू।" अरे चाय मांगत मांगत फिर कह, "हे बड़की माई, एक बात बताई।" हाँ। कहत हई, निक बात बताई। हाँ। ये तो कहत हई, तोहार बड़की पतोहिया ना, जौन हाउ ऊंचवा पर के रमेश हन। अरे हमरी माई। ओनाही चिपिक चिपिक के बतियावत रहीन, हम देखे है। का बहिनी, ऐसे आग लगैबू? हे अम्मा, सुना, हमने दोनों देवरान जेठान बैठी रहे लुआ खेतवा में, हाँ। हम निक निक से बतिया बतिया हंसत रहे, इनके देख ना आई गल है, यही से चली गई नहीं है, अच्छा। आग लगावे खातिर। अच्छा, इनसे बर्दाश्त ना आई भे। मार, मार, हम छोड़ दे देत है, मार। हमरे दरवाजे पे आई है ने नकल लगावे। मार, छोड़, छोड़, छोड़ बिटिया, छोड़, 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 छोड़। अरे, अरे, ना लगा, ना लगा। आज के बाद ऐसे आओ मत। ना लगा, ना। हमन के प्रेम तू भाग जा हमरे दरवाजे पर से, जा भागा। प्रेम ना देख जात बा। हे अम्मा, हाँ? चाहे जे जितना जौन चीज कहे, ओकर अलगे कइ के हमन के प्रेम तोड़े बदे ऐसे मनई लागे रहत हैं। देखत नाई हऊ, तोहार सब बोलब डोलब इनसे बर्दाश्त नाई भे, दौड़ी आइन हमसे आग लगावे, इनकर बात हम मानब? चल, हम जान अम्मा कहे दा, हमन के प्रेम बना रही, दुनिया कह के का करी, कहे दा। अरे हम ना जानत हई, सब दिन हमार परिवार हमरे साथे हैं, हम ना जानत हई हमार परिवार कैसन है। ये देश क माई के ये देखे रहिन है, आई गइन आग लगावे। जब हमन में प्रेम रही ना, हाँ? तो दुनिया कोई कुछ कह ना पाई। बस बिटिया बस, हम इतना तू समझदार हऊ, तब तो घर चलाइ लेबू, चला। अरे माई हो, अरे माई हो, पता न का होई पेटे में, हाय, रहि ना जाता। अरे हे बेटवा, अरे माई हो, हाँ, ए दुलहिन। का रे माई, का चिल्लात है रे? अरे भैया। का भ रे? इतना जोर पेट पिरात, रात भर बर्दाश्त ना होता। पेट पिराता? हाँ भैया। सीत उत ना लाग का? कुछ ना समझ में आवत, बर्दाश्त ना होत, समझ में ना आवत। उठ, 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 चल, तू तुरंत दवाई देवाई, चल। चला उठ। भैया, चला भैया। उठ, उठ, उठ। अरे भाई। पहले ना बतावे के रतिये में कि चल गई तुरंत दवाई दे, दुई खुराक दवाई। हम तो कहे पटाई जाए। चला तुरंत दवाई देवाई ते। चला। हाँ। चला ठिकाई जाबू, तू टेंशन जिन ले। अच्छा बताओ बेटवा, का भा हमें? तो का सुन के का करबू तू, हैं? जान लेबू तोरे भाई और दिक्कतें होए। नाही बेटवा, अरे बताई दे, का निकरा एक्सरवा में? तैं त हरदम पगला, चल हो, इलाज होए ठिकाबे। एक्सरवा, एक्सरवा, तू एक्सरवा, एक्सरवा, अल्ट्रासाउंडवा, साउंडवा करे रहत हो। अरे भैया, अल्ट्रासाउंडवा हम कराया, हमें कुछ बताया ना, कवन रोग मर्ज होई हमरे पेटवा में? पथरी भब तोरे पेटवा में। पथरी? हाँ। अरे राम रे, ऑपरेशन करावे के होए? हाँ, चल होए ना ऑपरेशन तो काहे तैं टेंशन लेती रे गुर्दम बाबा? अरे राम रे। चल। बुढ़ाई दाई है कुल हमें बता रही। का रे बेटवा। का? इतना बड़ा दुख होई कि कहाँ से इतना पैसा आए लाल? ते काहे हरदम पैसा के टेंशन लेती, हम जुगाड़ लगावत हई ने। बस तैं कैसो ठीक हो, हमार ई लक्ष्य हो। अरे पैसा कौड़ी कहाँ से आए, ई लक्ष्य तैं छोड़, चलाओ। बेटवा, हमरे दुख में तू सब ऋण कर्जा लेबा तबो ना ठीक। चल माई, हरदम पैसा पैसा तू जिन करा, बैठा। अरे भैया। लेकिन माई। हाँ भैया। हमहू, अरे आराम से लेट तूने। अच्छा, अच्छा। हमहू पता ना रहा तोरे इतना बेजोड़ बीमारी होई जाई। मलकिनियो हमरे पता न कहाँ गए, देखात ना बा। का भैया? आई गयो। हाँ, का भयल अम्मा के? का बताई? जवन चीज ना होए के उहे होई के। का भयल है, बतइबा? पथरी भाई, पथरी गुर्दा में। अरे बाप रे बाप, तब तो ऑपरेशन कराई बहुत जरूरी बा। बहुत जरूरी बा और लगे 1 रुपया ना बा, दिमाग एकदम उलझन में बा उनकर अम्मा। तब कोई से देखा मांगा जाना। अब उहे रास्ते बचा बा। देखा कोई से खाता खाली कई दे। काहे से थोड़ बहुत का तो काम नाई बा, थोड़ बहुत का काम रहत तो मने इहर उहर कई ले, बाकी अब मोट पैसा लागी ना। जितना पैसा कौड़ी रहा कुल बहने के बियाहे में दई देहे, खत्म होई गया। अब ओनहु से कहत है, त कहत हन, "भैया वहीं बीता है, त कहाँ से देई?" सही है कहत हन। सही है कहत हन, सही बात। ठीक है, रुका, हम जात है एक जगह पैसा मांगे। जा। ठीक है। जा। 10-20 हजार तू धरे होवत, बतावा। जौन हम धरे देबै। अच्छा, ठीक है, पहले जाई हम मांग ले। हाँ, मांग ला, 15 हजार मेरे लगे बाय। ऐसे अच्छा, वैसे ठीक है, 1-2 रुपया हर पावत रहे, रखत रहे गुल्लक में। अरे हमरे माई हो, हम उनसे कहा गल हमरे 1500 रुपया जुटाए है, मुँह से निकल गल 15,000। चला जवन अइहें तबे बताई देबे। अबे अम्मा के पहले इलाज होखे। आए त गए भैया, परम मित्र नहु हैं। धनेश्वर भैया। का हो? तनिके बाहरे आवत। बताओ भैया। तोसे कुछ मदद मांगे आए रहे। राजू, हमसे कौन मदद यार, गरीब आदमी से? इतना बड़ा आदमी तू, घर दुआर फर्स्ट क्लास तोहार, रोज दिन पे दिन रजिस्ट्री लेत है हर महीनवे में, तू हमसे कौन मदद? भैया कहा था, उल्टा पुल्टा जिन बोला भाई, कबो कबो ना राजा मूसर घट जात भैया। का भा बताइबे? माई के बड़ी तेज तबियत खराब बा भैया। तो का करी एमे हम का? एकदम पथरी होई गई बा। हमें 1 लाख रुपया चाहत रहा भैया। नहीं भैया, हाथ जोड़ से, मेरे पास 1 रुपया ना भैया, हम देवे ना पाइब, हम खुद परेशान है। अगर 1 लाख रुपया बल्कि हमें तू दे दे। भाई, हाथ होत जिन जोड़ा, दे दे भैया, कहूँ व्यवस्था कर। ना, ना, बटबे ना करा। राजू, पैसे रहो तो ये हमार घर ऐसे ढंग बन रहा है, हम ढंग बनवाई नहीं लेत। भैया, तू अंदरूनी पैसा रखे है, एक दाम विस्फोट करबे। हाँ, अंदरूनी धरे है। इतने पैसा हो तो हमें पत्थर में रही, तब तो वीआईपी महल में रहता है। नहीं जा। भैया, सुने तू दबाए दबाए 15 जा राजू, हटा, एक मूड खराब कर दिया। जा, जा, जा यहीं से। नहीं भैया, तू 20 लाख धरे है, दे दे। 1 रुपया ना धरे है। गाँव में तोहार बड़ा चर्चा सुने है। तू राजू बार बार काहे परेशान करता, मार भगाई परे का तोहैं? नहीं भैया, मारा मुरा जिन, हम चला जाता है। हाँ, ठीक बा, जा। जाए दे, 10-15 लाख तू धरे रहा। पता न कहाँ सारे आई बैंक में तोहार नोट कुल सड़ी जाए। बतावा, धनेश्वरवा के लगे पैसा बिदा गए, उहउ नहीं क्यार देस। सुने हई गांव देश में ओकर चर्चा बा, बेजही प रुपया देत है, 10-15 लाख धरे, लेकिन सरवा मजबूरी में देहेस ना। माई के पथरी का ऑपरेशन कैसे होए? का भयल हो? मलकिन। हाँ, बोला। बैठ। का भयल, बोला? अब कहे में कुछ बात। पैसा का जुगाड़ भयल? उही बिरत मुड़ मुड़ के परा आई। हे, हमहू तोहसे देखा कहा गेल, 1500 रुपया रखले रहली, हाँ। 1500 तो फीसे होइ जाए। अब तो घबरा मत, जौन बियाहवा में अम्मा चढ़ाए हैं गहनवा वहनवा, हाँ। उ कौने कामे आई? आज हमार अम्मा रही है ना, हाँ। तो बहुत गहना आई जाई बनी। अच्छा। हाँ, टेंशन मत ला, मैं लेके आवत है हम। उतने गहने में तोर तो न होई, छोटकी के बुलाओ तनी, हाँ, हाँ। समझ ले। हे छोटकी, आवा तनी बहिनी, आवा। हे छोटकी। हाँ भैया। एक बात कही, बुरा न मनबे, बैठ। तनिके फर्क में बैठ। तोर कितने तक का गहना होए? जितना चढ़ा रहे हो उतना होई, बहुत। 1.5 लाख का बना रहा। 75,000 का रहा। अच्छा, हाँ, 75। कुल जान ले पथरी में 2 लाख रुपया लगे। हाँ, तो कुछ ओकर, कुछ हमार। तोर ज्यादा रहा ना, हमारे 1 लाख का रहा। 1,75,000 हो जाए, कुछ यार वार व्यवस्था कराई दी, गहना देबे? का होई? माई जानत है, पथरी भवा, देबे कि ना देबे? 9.5। काहे ना देबे भैया? हाँ? काहे ना देबे? अम्मा रही बहुत गहना आई। हे ला, यही लागे है गटई में के ले ला। अच्छा। हाँ। अरे दे, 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 हमें दे। दे, कंगनू देबे है सोनू वाला? हाँ, सोनू वाला कंगन वाला ला। चल, ठीक। एकर करधन हो, सोने का करधन बनवाए रहे। ठीक। हे ला, जा, इतना बिकाई जी, होई जाई। कुल जात है बेच के। हाँ। माई के ऑपरेशन हम कराए देब। तनको टेंशन मत ले। अगर माई रहे, सही कहे तो उन्हें दूसर गहना आए। अरे बनी, बड़ी रुपया आए। हाँ। आज परिवार के खुशी में ही आपन खुशी बा। हाँ। लेके जात है मलकिन। ले जा। छोटकी, कौनो कष्ट त ना बने? नहीं भैया, कौनो कष्ट ना। जात है बेचे। ले जा। बेच के आज माई के इलाज कराई। हाँ, हाँ, तू जा। ठीक। जा। हे छोटको, इधर आवा। अगर हमन का अम्मा ठीक ठाक रही, हमन का परिवार जब ठीक रही, तब बहुत गहना बनी आई जाई, कि हाँ, नहीं? दीदी, सही बात। हाँ, हमने मिल के रहल जाई ना, कोई कुछ बिगाड़ ना पाई। हाँ। भगवानो ना बिगाड़ पाई। जेकरे घर में एकता है, प्यार है, नम्रता है, तो भगवानो भी खुश होत हैं, समझो? चलो। आवा, चल, चला।